संपादक भैया, राम राम। जय जय राम, जय श्री राम। का हाल चाल है भैया? पहचान्यो? अरे हम वही तुमका, मतलब आपके जौन पुरनके व्यवहारी जगधर मिश्र बोल रहे हैं, जगधर मिश्र पुरवा से नहीं, हाँ। और हियाँ से नहीं जौन है, हमरी तरफ से, हमरी घरैती की तरफ से, आप हुआँ जितने लोग रहत हैं, सबका जौन है, राम राम, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, हैं, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, सत श्री अकाल पहुँचे। और जौन है, हमरी जौन है, बूढ़ा की तरफ से, घरैती की तरफ से, आप हुआँ जौन है, घरैतिन का, और जितने उनके साथे औरतें हैं, आप हुआँ सबका जौन है, सम्मान के साथे जौन है, वो भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और बताओ संपादक भैया, का हाल चाल है? कि शायद तो सब इलेक्शन के धूम मची है चारों तरफ। हाँ, एक तो ऐसी होली की धूम मची है। हाँ, होली की धूम मची है भैया, होली की धूम मची है। और ये शायद गरीब अमीर सब जौन है, हाँ, अब काल्हिन होली हुए थी ना, काल्हिन होली हुए थे, आज रात में हियाँ जली है। हाँ, और होली के त्योहार भैया ऐसा हुआ था ना कि जौन कि हर गरीब अमीर जैसे हैं, दो दिन त्योहार माने गए हैं, या तो जौन है एक तो ईद हुआ था और एक तो या होली हुआ था भैया। हाँ, ये दोनों त्योहारन का हियाँ बड़ा महत्व दीन गवा भैया। हाँ, लेकिन अब सब धीरे धीरे भैया का बताई, अपने हियाँ सब संस्कृति खतम होइ रही है, अपने हियाँ जौन सब, हाँ, सब खतम होइ रहा है। नहीं बताओ, यही होली के बहाने जौन है, का का नहीं हो जात रहा भैया, ना मालूम सैकड़न साल के दुश्मनी जौन है, वह गले मिलके जौन है भैया, वह, हाँ भैया, लोग खतम कर जात रहे भैया। हाँ, ये जो है वो होली और जो है ये ईद जो है, ये दो त्योहार भैया बड़े महत्वपूर्ण माने गए हैं। इमा अगर दुश्मनो सामने से आए के हाथ फैला रहिस गले मिले के लिए, तो आदमी इनकार नहीं कर, तो सारे पुराने जौन है, सब वो जितना शिकवा गिलवा, मतलब गिला होत है, सब मनई भुला जात है और जौन दुश्मनी होत है, वह दोस्ती में बदल जात है भैया। अरे होली के रंग भैया जो है, ये महोत्सव है भैया, रंगों का जौन है, इका महोत्सव कहा जात है भैया। अरे होली की शुरुआत तो फागुन लगते भय हो जात, जैसे बसंत पंचमी होत है। अरे पहले बसंत पंचमी के हियाँ जौन है, हाँ, वो का नाम है, जहाँ होली जलत है, हुआँ पर हियाँ, हाँ, वो मतलब डंडा गाड़ दीन जात रहा पेड़ के, हाँ, रेड़े के जौन है, वो पेड़ का जौन है, उका खोद गाड़ दीन जात रहा, और जौन है, हाँ, फिर होत रहा महीना भैया, बकायदा महीना भर फगुआ हुए सब, हाँ, हँसी मजाक हुए, सब हुए, गाँव बिल्कुल कोहराम मचा रहे सुबह शाम भैया। हाँ, सब भैया कि अब सब खतम हो रहा है, धीरे धीरे सब खतम हो रहा है भैया। लेकिन हमें यो है कि थोड़ा बहुत लोग जिंदा रखे हैं, हमें जिंदा है भैया। अरे भैया, का कहना, होली, अरे होली खिले रघुबीरा अवध मा होली खिले, सुनो भैया ना, हाँ? अरे हियाँ रघुबीरा क्या होते हैं, हुआँ जौन है मथुरा, और जौन है बरसाना और नंदगांव, हुआँ जौन है, हाँ, क्या बात, हुआँ का लट्ठमार होली, हाँ? अरे दुनिया में मशहूर है। अब इस शायद दुनिया के मनई भैया हुआँ आवा होई, दुनिया के मनई वो लट्ठमार होली देखे हुआँ आवा होई, लाखन मनई की भीड़ होई भैया हुआँ भैया। हाँ, होली के त्योहारे ऐसा है भैया, अपने देश में नहीं भैया, दुनिया भर में जौन लोग हमार लोग रहत हैं, दुनिया भर में होली मनाई जात है भैया। यो जौन है दुनिया भर के त्योहार है भैया। हाँ, और इमा जौन है, इके बड़ा महत्वपूर्ण इतिहास हो, आप सब लोग जानत हो, हाँ, कि कौने तरह से बुराई के जौन है हुआ है भैया, असत्य के अंत हुआ है भैया, होलिका जल गई, प्रहलाद बच गए भैया, हाँ, बोलो सीताराम भैया, हाँ। सब जौन है वो असिल का असिल होइ गवा, पानी का पानी होइ गवा भैया, हैं? और जौन है यू त्योहारो यही लिए मनावा जा रहा है ताकि आदमी याद करे कि सच्चाई के साथ रहो, आय भगवान का भगवान मानो, जौन है खुदा का खुदा मानो, अपना का खुद का जौन है खुदा ना मानो, अपना का खुद का भगवान ना मानो, और नहीं तुम्हरो हाल वाय होई जौन प्रहलाद के बाप के भवा रहे, जौन उनकी बहिनी के भवा रहे। आय भैया, अरे ये सब त्योहार जौन है प्रेरणा द्यात है भैया। हाँ, लेकिन अब को है भैया, सब धीरे धीरे खतम होए जा रहा है। हाँ, नहीं तो जौन है गली गली सब फूंकत रहा, सब ढोल नगाड़ा बाजे, मेर मेर कार्यक्रम होए, होली मिलन समारोह होए, महीनन भैया लोग जौन है साइकिल से 10-10 कोस जौन है जात रहे, होली मिले जात रहे, हित्ती बेहुआरी नाते रिश्तेदारन के यहाँ जात रहे, महीना भर पूरा त्योहार चलत रहा। लेकिन अब तो होली के दिनों को नहीं निकलत जल्दी घर से। हाँ, लड़कवा सब, हाँ, थोड़ा जौन है मचा लियात है। अब कौनो सयान मनई, हाँ, होली में नहीं निकलते, रंगो खेले कौनो नहीं निकलते। अरे अब तो लोग होली में लब, हाँ, अजार बजार चले जात, भले हुआँ मिल लिए, नहीं पहले गाँव महिया जौन है, हाँ, 15 दिन तक मनई आवा जावा करत रहा, बिल्कुल, हाँ भैया, सारा आदमी अपने मुहारे बैठत रहा। लेकिन अब त्योहार खतम हो रहा है भैया, अब देखो अब जो त्योहार होली होली कहत रहो, होली भैया आए गए, आए। और हमार एक बात सुन लियो, गोझिया हमार रखे रहो, हमरी बहुरिया से बता दियो कि पिचक्को बनाई, हाँ, पिचक्को अब की भे, हाँ, लेके आयो नहीं, ठिकाई ना मामला, और नहीं तो हमरे हियाँ घरेतिन बतावत हैं कि अगर ना हुआ तो तुम हमारे हियाँ चले आओ। हाँ, भी अच्छा बनावत भैया, हाँ, पिचक्को अच्छा बनावत है, और जौन है गोझियो अच्छी बनावत है। हाँ, पाछे चिल्ला के कहा था, हमें जौन है आलू के कचौड़ी बनउबे, हाँ, हाँ, वो तोरे पनीर डाल के, हाँ, कहा थे ना हुए चले आवे दू जने। खैर, अगर चले आओ तो हमरे यहाँ खावा, नहीं तो अपने यहाँ वाले पिचक्का हमें खवाओ जरूर भैया। हाँ, हाँ, दुनिया होली मना रही है, एक बात सुनो, नहीं सुने हो? हाँ, हाँ, जाओ, अब ख्याल आवा हमरे। काल, हाँ, काल संझा गए रहे पंचायती मा। अरे, हुआँ तो बड़ा हाहाकार मचा रहा, दुनिया होली मना रही है। और वो केजरीवाल भैया बताओ तो अंदर भैया का हो? आए? हाँ, सब लोग पंचायती में कहत रहे, ये खपटाहो सारे पावत रहा भैया। लोग बतावत रहे केजरीवाल बंद होइ गए। हाँ, कहत रहे बंद होइ गए भैया। अरे, मुख्यमंत्री है ना केजरीवाल भैया। हाँ, केजरीवाल भैया मुख्यमंत्री हैं और उनके सरकार पंजाबो महिया है। अब उ उभरल भए नेता तो भैया है भैया। हाँ, बताओ कि जौन की वो अन्ना हजारे के, हाँ, अन्ना हजारे की जौन है, उनके हुआँ से निकले और उनके, हाँ, तो सर पर जौन है पैर रख के कूद पड़े राजनीति महिया भैया। हाँ, अब तो भाई उनके पार्टी बढ़ते रही है और यह सब है भैया। अब उनके यहाँ एक लफड़ा भरा है भैया ना, तो सब लोग जानते हो। अरे हम गंवार मनई, हम का जानी, हमका जौन पंचायत में लोग बतावत हैं कि खट्टा दिखा देत हैं, वो है हम आपसे बता देत हैं, वरना हम देहाती आदमी का जानी सारे के हियाँ भैया। हाँ, बतावत केजरीवाल भैया जौन है, जब वो कोरोना चलत रहा ना 2021 महिया, वो है नवंबर दिसंबर महिया, हो या सितंबर, हाँ, अक्टूबर नवंबर महिया जौन है, वो हियाँ पावा रहा है भैया वो। हाँ, अरे अब वह तो महामारी फैली रहा है ना भैया, वही समय की बात आए बतावत है। जब जौन है देश वाले, दुनिया वाले सब परेशान रहे, हाँ, कोरोना से, तो जौन है केजरीवाल भैया जौन है हुआँ भैया कोरोना से लोगन के बचाव जान कैसे करत रहे। अब यही सब लोग बतावत हैं, हम कुछ नहीं जानी थे। हाँ, बतावत रहे केजरीवाल हुआँ लोगन के दारू पियावत रहे। आय? हमसे लोग कहे लाग, हम कहा, "भैया, ऐसा कहा?" कहेन, "बिल्कुल सही आय।" कहेन, "एक बोतल में एक फ्री रही।" हम कहा, "यू काहे आय?" अरे, कहेन, "सरकारी जौन है, सब ठेका बंद होइ गया रहा है।" हाँ, कहेन, "सब प्राइवेट वाले लिए लाग रहा है।" हम कहा, "यू काहे है भैया?" अरे, कहेन, "तुम सिर्फ कहा रहा था दुनिया में, तुमका मालूम ही नहीं कुछ।" हम कहा, "भैया, हमका कुछ नहीं मालूम है।" कहेन, "सब सरकारी ठेका बेच डालन रहा है और जौन है, अतनी फीस बढ़ा दिहन रहा है।" हाँ, वो जौन ठेका लीन जा शराब वाले, कहेन, "अतनी फीस बढ़ा दिहन रहा है कि छोटके जौन ठेकेदार रहे, वो उनके सामने रुकिन नहीं पाए, टिकिन नहीं पाए।" और सब बात जौन है, जितने शराब माफिया रहे भैया, बताओ वही सब जौन है, हाथ तिकड़म ताल के लीन, बताओ तुम्हारा रुपया खूब चला। अब का जानी हम, सब लोग बतावत ही, एक जांच हो रही है, आवाज से नहीं हो रही भैया, बतावत हैं, काफी दिन से हो रही है। बताओ, एक जांच तो सीबीआई कर रही है और एक जांच ईडी कर रही है। तो सीबीआई तो अब तक जौन है, हाँ, अब तक कुछ नहीं की, जो कुछ करत हुए तो करत हुए भाई जांच फांच, लेकिन ईडी वाले बताओ तो एक परसों नरसों इनका अंदर के दिन, अंदर के दिन, हाँ, बताओ जी, यहू हुआँ शामिल रहे और शामिल तो रहबे भे होइहैं। जब सरकारी नीति रही, सरकारी नियम बनावा गया रहे, सरकारी कानून बनावा गया रहे, तो वही तो मुख्यमंत्री से लेके न मालूम ठेकेदार और कोको कोको वहाँ फंसे भैया। हाँ, बतावत हुआँ बड़ा घपला है भैया। हाँ, ये जौन माफिया है, ये शराब वाले, बतावत है कि सब लोग कहत रहे, हम का जानी शायद राजनीति चल रही, कहत रहे कि वो ऐसी रुपया दीन, इन्हों दीन, और वैसी रुपया दीन, हाँ, कहत वैसी रुपया दीन। हाँ, सब लोग बतावत है, हमका भैया खेल आए, यू खेल राजनीति में हुआ न, कहे खेल तो ख्याले, अब खेल खेली है, तो अब जेल में खेल ख्याले, या तो रंग ख्याले, या तो जो खेल ख्याले। हम कहा, "भैया, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है।" कहेन, "ऐसे है।" कहेन, "ऐसे है।" मालूम, अरे, हुआँ सब कांग्रेस वाली शायद इलेक्शन चल रहा है ना, कांग्रेस वाले हावी हैं, भाजपा वाले हावी हैं, सब आपन आपन बात। ये केजरीवाल के लेके भी बड़ी देर तक कहासुनी हुई भैया लोगन से। हाँ, केजरीवाल के हियाँ बतावत है अंदर किहे हैं, अब उनका जौन है पुलिस वाले बतावत है रिमांड पर लिहे हैं। हाँ, अब बतावत है उनके, अरे बतावत हियाँ अब तक 14-15 आदमी बंद हो चुके हैं भैया, इस शराब वाले मामला में हियाँ। हाँ, 14-15 आदमी बंद हो गए हैं। अब केजरीवाल तो मुख्यमंत्री हैं, इनके पहले किया इनके छोट भाई मान लियो, उप मुख्यमंत्री रहे भैया। अरे उनका का नाम कहाथे, सिसोदिया, मनीष सिसोदिया नाम का नाम भैया? अरे वो मंत्री रहे, उप मुख्यमंत्री रहे भैया, उन्हों बतावत कई महीना से अंदर है जेल में हियाँ, ये शराब के मामले में भैया। बता दीजिए, कोई संजय भैया हैं, हाँ, यही पार्टी के हैं, उन्हों अंदर हैं। इनकी पार्टी के ठिया करो, बताओ, लेडीज आए, लड़की आए कि को आए, वह बंद है। बताओ, वह तो सारा पोल खोलिस, वह तो कहिस कि इनमें केजरीवाल शामिल रहे। अब वैसे तो ईडी जुटी है, अब सीबीआई जुटी है, शायद दिल्ली बिल्कुल, हाँ, दिल्ली बस बिना वही के जौन हो रहा है भैया, बिल्कुल हाहाकार मचा है। खिलाफ पार्टी वाले सब जुटे हैं, आप पार्टी वाले सब पूरे देश में यह जौन विरोध कर रहे हैं, पूरा माहौल बन गवा है, गरमा गवा है। बताओ, पंजाब वाले जौन मुख्यमंत्री भैया हैं, मान सिंह का नाम, हाँ, उन्हों गए रहे, वे उनके बताओ केजरीवाल के लड़के जौन घर में बाल बच्चन से मिले वाले हैं। हाँ, ए बतावत रहे सब लोग भैया, कहत रहे अब की होली में जौन है बढ़िया होली हो रही है केजरीवाल के। हम कहा भैया ये समय की बात आए, लेकिन समय की बात आए और होली जौन है वो जौन उनका जेल में हो रही है, और जौन है ये तो जौन है जस किहिन होई भाई, तो उनके फल तो दुनिया, हाँ, आज नहीं तो कल, ना मानो करके देखो, हैं? तो भैया है ये है। लेकिन अब एक तरफ तो यूं हो रहा है, दूसरी तरफ चाहे अखिलेश भैया हुए, चाहे तुम्हारे राहुल भैया हुए, अरे चाहे जौन भैया खिलाफ पार्टी हुए, वो सब भैया आलफ है। कहाथे यूं जानबूझ के राजनीति की जौन है, हाँ, सफाया कीन जा रहा है, ताकि जौन है, हाँ, कहीं कांग्रेस के कहीं बैंक खाता सीज के दीन गवा, कहीं ये बहुत डिप्टी में बोलत रहे, कहीं इन्हों के अंदर के दीन गवा, और देखो इनको खाता में सील के दीन जाए, तो जब खाते सील हो जाई, तो का घंटी हलइहैं इलेक्शन में? हम कहा, भैया, ये तो बात वहाँ सही है। अरे भैया, जय मुँह तय तिनकी बात है, जय मुँह तय तिनकी बात है। ये शायद एक सारी वो इलेक्शन गरमान है, इलेक्शन गरमान है। जे मौका पावत तो चापे लिया थे भैया, हाँ? जे मौका पावत, शायद पंचायत में जाओ तो हाँ, दुनिया भर के खइहैं, दुनिया भर की बातें, दुनिया भर की बातें होत है। और जौन परपंचे होत है शायद भैया, हाँ, इलेक्शन शुरू होइगा भैया, गाँवन में इलेक्शन शुरू होइगा, सब, हाँ, लोग परपंच करे लाग, बातचीत करे लाग, और जौन है, लेकिन देखो भाई, का भगवान करत हैं। हाँ, हाँ, जो खिलाफ पार्टी वाले हैं, उन्हों, हाँ, जान लगाए हैं, और जौन, हाँ, भाजपा वाले हैं, उन्हों जान लगाए हैं, एकदम से जौन है, हाँ, चल रहा है और इलेक्शन चलिन रहा है। देखो भाई, जी के भाग में जौन लिखा होई, तौन होई, लेकिन केजरीवाल बेचारे के भाग में हमका जहाँ पर न मालूम का लिखा है, काहे से अब तक जितने जने अंदर गए हैं, वही में से कहूँ जमानत नहीं भय है। और यह हाल हमें यहाँ कहूँ, अगर केजरीवाल साथे हो जाई, हाँ, तो फिर इलेक्शन में बंटाधार हो ही जाई। और यही लिए सब चिल्लात हैं, यही वाले खिलाफ पार्टी वाले कहत हैं कि इनका जौन है जानबूझ के करावा जा रहा है, ईडी और सीबीआई का जौन है, हाँ, वो जौन है अपने अंगुरी पर जौन है इशारा पर यहाँ जौन है वो नचावा जा रहा है। जितने खिलाफ पार्टी वाले लोग हैं उनका मैदान से अलग कीन जा रहा है ताकि कोई सामने रह न जाए। हाँ, अरे दुनिया भर की बातें हुअत भैया, लोग नामालूम का का कहत हैं, का का कहत हैं, लेकिन का करे हमका तुमका भैया। हाँ, लेकिन अब भैया जौन है, अब यह है जौन सब हुआँ सब लोग कहाँ है, ओके बाद हंसें, कहाँ हर चीज के बाद ये बताओ कि अब केजरीवाल के जौन है, वहाँ जेल में यहाँ होली कैसे हुई है, तो हमका भैया जे सबके वो तो उन्हें कोई है। और बताओ का हाल चाल है? ये चाहे जौनी राजनीति के बात करो, कौनो पार्टी की बात करो, ये साथ यहाँ सब पार्टी गरम है। जब इलेक्शन आवत ना भैया, तो नामालूम कत्ती पार्टी है, पार्टी है भैया, दुनिया भर की सब पार्टी पार्टी है। नाते नतगुर आवे लागत है, सिपरसी आवे लागत है। अब हाँ, घर मा जौन है तो चाय पियावे, अगर कहूँ दूध मोल लेत पड़ जाए तो 60 रुपया लीटर दूध, या हाँ, वो मत, हाँ, जहाँ काम जात है, लेकिन भैया अब इलेक्शन तो आवे करे, नातेदार अइहैं, रिश्तेदार अइहैं, सब अइहैं। हाँ, हाँ, और बताओ, ठीक है, का करे हमका तुमका, चाहे मुख्यमंत्री अंदर हो जाए, चाहे हाँ, लेकिन मुद्दा बताई, सब लोग कहत हैं कि उ झारखंड वाला जौन रहा मुख्यमंत्री रहा सोरेन, उनके ऊपर जैसे इल्जाम लगावा गवा, तैसे वो अपने पद से इस्तीफा दे दिस, उके बाद जेल चला गवा। और ये तो कहत है कि हम जेले से नहीं सरकार चलउबे, कहीं नहीं, अब जेल से सरकार चलइहैं। अरे हम कहा छोड़ भैया, दुनिया भर के बवाल न जाओ, हाँ? लेकिन का करियो भैया, अब हर पार्टी में तो वह हाल है। अब भैया हो जितना रुपया इलेक्शन में खर्चा हो जात है, आप तो जानते हो, काहे हमारे मुंह से खुलवा रहे हो? का सारा रुपया जौन आयोग कहत है कि अतने लाख, अतने हजार में, मतलब, चुनाव, मतलब, तुम्हार हुए के का वतन हो जात है? ये तो दुनिया जानत है, सब रुपया खर्च करत हैं, हर पार्टी वाले रुपया खर्च करत हैं। हाँ, जो सब जने आपन आपन जौन करत हैं, सबका आपन आपन चंदा लिए के, हाँ, वो है भैया, सब लोग कर रहे हैं। का है, वो बांध वाला बवाल नहीं चल रहा है? बांध वाला बवाल अलग चल रहा है। वो हम कहत है मोदी जी जौन है, पहले छापा मरवावत है, उसके बाद रुपया ले आते हैं, उसके बाद छोड़ दिया है, बड़ा घपला भवा है। तो दुनिया भर के प्रपंच, जय मुँह तय तिनकी बात है। हाँ, लेकिन ये गाँव रहा है, का करे हमका तुमका? और बताओ, सब ठीक ठाक है? ये गेहूँ ठीक है? हाँ, गेहूँ अब बिल्कुल पाके लाग है। हाँ, जौन दाना जो है उधड़ा लागे, सरसों जौन है बिल्कुल रंग बदल दिस है भैया। और भगवान लगइहैं तो यही होली के बाद 10-15 दिन में जौन है सब काटे वाला हो जाई, शुरू हो जाई भैया, कटिया पिटिया। हाँ, और ठीक है, घरे दिन है कि न, घुमा गई नैहरे? हाँ, होली में नैहरे अगर कहूँ गई हुए तो साथे तुमहू चले जायो। हाँ, काहे कि होली मामला है, होली में सारे मजाक मजाक में। हाँ, हुआँ नैहरे में जाओ तो बहुत दिक्कत है भैया, सब फूफू फूफा कहत हैं भैया। और थोड़ा सब ठीक ठाक है। हमका यह बात है कि हम अपन बात ही खत्म कर दें। और जो लोग हमारे चैनल को सब्सक्राइब अब तक नहीं किए हो भैया, वो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लियो। और जौन है, जब वीडियो हमारा खोला करो तो जो नीला नीला लिखा रहत अंग्रेजी में, वही पर हाथ मारा करो। तब यूट्यूब पर जाइहो तो हुआँ पर लिखा रहत है, हिंदी में लिखा रहत है कि सदस्यता लें, अंग्रेजी में लिखा रहत है सब्सक्राइब। तो उसका जौन दबा दियो, उसके बाद एक घंटी बन जाए, फिर वो घंटी दबा दियो, फिर नीचे लिख जाए सभी, तो उसका दबा दियो। और उसके बाद जौन किनारे अंगूठा बना रहा, अगर रत्ती भर अच्छी लगे हमार पाती, तो वो अंगूठा दबा दियो, लाइक कर दियो भैया। और जौन लोग जौन है अब तक हमारे चैनल में यहाँ आप सबके बड़ी कृपा बनी है, आप लोगों की अच्छी भली संख्या हमारे साथ जुड़े है। हाँ, हमारे परिवार जौन है दिन पर दिन बढ़िन रहा है। हाँ, अब तो आप लोग की संख्या जौन है थोड़ा और जोर लगा दियो। हाँ, अब कहाँ सबे 50 बाकी रह गई हैं 1000 में यहाँ। हाँ, एक बार जोर सब लोग लगा दियो। और बताओ, सब ठीक है? हमारी पाती का आप लोग पूरी देखो, एक बेनती है कि पूरी पाती हमार देखो तो मजा आई, नहीं तो मजा ना आई। और जौन है, और जैसे आप जौन है पाती देखो, वहाँ जौन आपका सुझाव, हम सुझाव का शुरू से जौन है स्वागत करी थे, जैसा सुझाव आप दे तो वहाँ संशोधन करी थे। यो आपका मंच है, हम संपादक से ऑनलाइन बात करी थे। यहाँ जितने नाम, पात्र, गांव सभी कल्पना के होते हैं, काल्पनिक होते हैं, इनसे किसी उससे मतलब नहीं होता है। घटनाक्रम लमसम सब सही होते हैं। और यही साथे हम आप सबसे विदा ले रहे हैं। हमारी तरफ से, घरेटी तरफ से आप सब लोगन के हियाँ जौन है होली के बहुत बहुत बधाई। सरारा कबीर, सरारा कबीर, होली की बहुत बहुत बधाई साथियों, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई। जय गुरुदेव, जय माँ, जय प्रभु, जय सरकार।